घर में केहू है? ओ चाची, घर में केहू है कि नाई है? हाँ भैया, घर में तो हयन हम, लेकिन तू के हुआ भैया, हम तुहें चीन्हे नाई। चाची नमस्ते। खुश रहा भैया, खुश रहा। ए भैया, हम तुहें चीन्हे नाई, आओ खटियवा पे यहाँ बैठो, तब जान पहचान बने। ए भैया, हम तुहें चीन्हे नाई, बतायो नाई तू कहाँ से आयो बाटा है? चाची, हम पंजाब से आयन बाटा है। पंजाब से आयो है भैया, लागत है तहार गाँव ये है, घर वर है ये गाँव में कि नाई? अरे चाची, अरे वो लगिया बजरिया नाय परत है, पता नहीं का नाव बाटे, उही बजरिया में फलाने गौवा में हम रहित बाटे, उही गौवा का हुई, हम आयन बाटे पंजाब से। चाची, हम आयन हई, बहुत जरूरी बात करे के रहा, यही से हम आपके घरे आयन हा। कैसन जरूरी बात बेटवा, बताओ? अरे हम आयन हई कि खेमई काका के घर इहे हुए? हाँ भैया, खेमई हमरे बुढ़ऊ हुए, हमरे बिटिया का बाप हुए। बताओ भैया, का काम बाटे? लेकिन भैया, हमरे बुढ़ऊ है नाई, 5-6 साल होइ गए खतम भये, कबे नाई, बीमारी बहुत बड़ा रहा, तही से खतम होइ गए। हे चाची, उ तो हम जानित बाटे, हमार पापा सब बताइन, हमें सब पता आता, सब दीनी, तबे तो हम यहाँ तक पहुँचन बाटे। हमें पता है कि मतलब खतम होइ गए बाटे आपके पति। तो आपके पति और हमरे पापा दुनो जने दोस्त रहे, तो बचपने में यहाँ उनके बिटिया से और हमार दुनो जन के रिश्ता तय कइ लीना। कहिन ना, जब उनके बिटिया बड़ी होइ जाई शादी करे लायक और हम बड़ा होइ जाब शादी करे लायक, तो दुनो लड़की लड़का के शादी होई, यही हमार इच्छा बाटे और दोस्ती रिश्तेदारी में बदल जाए। यही से हमार पापा ई आज मतलब बहुत ज्यादा बीमार चलत बाटे, उनके आखिरी इच्छा है कि आपके बेटी से शादी कइके हम जाई और वो देख लिए बस। तो चाची हो, घूम फिरा के हम बात नाई करा चाहित है, कुल मिला के आपकी बिटिया से हम शादी करा चाहित बाटे, ई हमरे बाबूजी के आखिरी इच्छा है। अच्छा बेटवा, ठीक है, हमरे बिटिया से शादी करा चाहत बाटे, लेकिन घर द्वार अच्छे से बनाए बनाए हो कि नहीं पंजाब में यहाँ? हे चाची, हमरे पास सब चीज है, घर दुआर, गाड़ी, बंगला, नौकरी चाकरी, हमरे खियाँ नौकर चाकर काम करत बाटे, और हमरे खियाँ पैसा कौड़ी कौनो दिक्कत ना है, कौनो चीज के परेशानी है ही नाई है। लेकिन चाची, एक दिक्कत और बाटे, अगर आप बुरा ना माने तो हम कही। ए बेटवा, एमन बुराई कौने बात के? कौनो बात संकोच न रखे चाही, अपने दिल में दबाए न रखे चाही, ओका बताए देक चाही, बताए से नी बात हल्का होइ जात है मन। चाची, बात ई है कि हम ई शादी नाई करा चाहित बाटे, काहे कि हम दूसरे लड़की से प्यार करित है, लेकिन हमरे पापा जी के आखिरी इच्छा है कि वही लड़की से शादी करो तू, और ज्यादा दिन जीहे ना, बस हमार पापा 10-15 दिन के मेहमान बाटे ही, तो वह 4-5 दिन के समझ लियो, 10-15 दिन, जैसे जे दिन कट जाए वह समझ लियो। बस हम सिर्फ जब तक हमार पापा जीवित है तब तक के लिए हम आपकी बेटी से शादी करब, ओकरे बाद फिर हम छोड़ छाड़ देबे, काहे कि हम किसी और से प्यार करित है। तो हमरे पापा के आखिरी इच्छा है कि हमरे दोस्त खेमई भैया के बिटिया से शादी होइ जाए, तो मरते वक्त उनका इच्छा भी पूरा होइ जाए। अब आपकी आखिरी इच्छा है तो ओका पूरे तो करही के पड़ी। तो चाची, अगर आप चाहो 4 दिन के शादी खरती तो 10 लाख रुपया लेके आयन बाटे, आप चाहो तो शादी कर सकत बाटी और 10 लाख रुपया ले लियो, 4 दिन के बाद हम उन्हें तलाक दे दियबे। बस डॉक्टर कहिन नी 10-15 दिन या 4 दिन 5 दिन चलेंगे, उसके बाद फिर इनके जीवन का कोई ठिकाना नहीं है। बस 4 दिन 5 दिन 10 दिन के शादी खरती आप अपनी बेटी का राजी कर दियो और आप 20 लाख रुपया ये बेगी में बाटे, ले सकत ही आप। 20 लाख रुपया तो बहुत होइगा। अपने बिटिया का हम अच्छे से शादी भी कर देब, ओके पढ़ाई लिखाई भी होइ जाई, और जौन सौतीन का बिटिया ही, सौतेली बिटिया, वही बिटिया का शादी ऐसे कराई दी। अच्छा हे भैया, चाहो तो बिटिया देख सकत बाटे, हम ई शादी करे खातिर मंजूर है हमें। नाई चाची, लड़की उड़की देखे के हमें कौनो जरूरत नाई बाटे, सीधा हम शादी के मंडप में लड़की देखब। और का नाम है, बस आप लियो 20 लाख रुपया बैग में यहाँ है और आप शादी की तैयारी करो। चाची, आप 20 लाख रुपया पकड़ो और हम चलेन, अब शादी के मंडप में मिला जाई। नमस्ते चाची। खुश रहो बेटवा, खुश रहो, तहार जीवन अमर होइ जाए। 20 लाख रुपया ये बेगी में भरा बाटे, बेगवा कितना सुंदर बाटे। हमरे बिटिया के तो जीवन संवर जाए, जीवन। मोटकनी बिटिया के यहाँ पठाई देबे 10 दिन के लिए शादी कइके, अब ओकरे बाद ही में यहाँ अपने बिटिया का हम अच्छे से पढ़ाई लिखाई कराए, बाद में फिर शादी करब अपने बिटिया का। ले जाई रुपया हाली हाल धइ दी उठाए के, नहीं कौनो देख ले तो भांडा फोर होइ जाई, भांडा फोर। हे सखी, कलिया तहार अम्मा बहुत तुहें डांटत रही। का बात है, कौनो गलती वलती करी रहा का? तुहें तो पता बाटे सखी कि हमार सौतेली महतारी होई, हम चाहे जितना अच्छा काम करी ना, लेकिन कि हमें कबो नाई मानत बाटे। हम तो बहुत बदनसीब रहेन, जौन हमार महतारी हमें छोड़ के चली गई। आज हमार अम्मा होतिन तो थोड़ी ना हमें ऐसे डरतिन। इतना ठंडी में हमें हमार अम्मा 4 बजे जगाए देती, भैंसिन के चारा पानी, कोयर पानी, ओकरे बाद ही में पानी भर भर दियो, भैंसिन के गोबर पाथे जाओ, खाना बनाओ, बर्तन माजो, कपड़ा छांटो, सारा काम करी थे। ऊपर से नहीं हमार सौतेली अम्मा चार गारी चार बात दियत बाटी। अरे बच्ची, तहारी दुख हमसे देखा नाई जात बाटे। हम सोचित बाटे कि हे भगवान, कहूँ अच्छा तहार घर द्वार मिल जात, तहार शादी ब्याह हो जात, तब तो ठीक है रहा, भला ई सौतेली महतारी से छुटकारा तो पौतिउ। ए बच्ची, जब हमार जलमवे नाई बना तो करमवा कहाँ से बनी? हमार पैदा होते हमार महतारी हमें छोड़ के चली गई। सौतेली महतारी पता नहीं कैसन घर द्वार देखे, कैसन शादी करे, कौन पता कहूँ लूला लंगड़ा अंधरा कोढ़ी कई दीन तो हमार जीवन तो और नरक हो जाई। लेकिन जब हमरे नसीबे में दुख लिखा बाटे तो के वका भोगी, के वका झंखी। अच्छा ये बच्ची, टेंशन ना लियो तू, हम तुम्हें चली आइत बाटे, सोचित सोचित है जाए तनी भर रीता से भेटाइ आई, का पता रीता के का हाल है, का हाल नाई है। ओ रीता, रीता रे! ए बच्ची, हमार अम्मा गोहरावत बाटी, जाइत है, नहीं अब्बे हमें मारे लगिहैं। जाइत है बच्ची, फिर कबो आई तो बताइब अपने जियरा के बतिया। तुही तो ही जौन अपने जियरा के बतिया बताई के हम हल्का कइ लीत बाटे और हमार के सहारा बाटे। तुही से चाहे जौन हम बात कइ लीत बाटे, दुख सुख चाहे जवन। महतारी मरे के कमी जब से हमें महसूस होए लागी, जब से हमार अम्मा ताना मारे लागी, बोली मारे लागी, बात बात पर हमसे बच्ची उल्टा सीधा बोलत ही, का करी हम, हमरे तो कुछ समझ में ना आवत बाटे। अम्मा हमार काहे छोड़ के चली गई? सुनाई नाई परत है रे तोका, बहिर होइ गई बाटे, अब्बा तो तोर देहिया काटिन डारब। हे बच्ची, जाइत है, हमार अम्मा नहीं अब्बे मारे लगिहैं। इतना मार मारत ही ना कि मुड़ो उड़ो पिराए लागत है, झोंटा पकड़ पकड़ पटक दियत ही। बेचारी इतना दुखियारी ही, सौतेली महतारी के दया नाई आवत बाटे। कब्बे से नाई गोहराइत बाटे, लेकिन आवत नाई ही कि हाँ चली आई, अपने मन का होइ गई ही, मन का। हे अम्मा, रीता दीदी का का करे बलावत बाटियो? हमसे नाई बताए पावत ही, कौन ऐसन बात बाटे? हे बिटिया, तुहू का बताई दे, बड़ी खुशखबरी के बात है, बड़ी खुशखबरी का है। का हो अम्मा, का हमें गोहराई है? सारा काम तो कई बहन बाटे। हे अम्मा, सारा काम कई बहन, खाना भी बनाई बहन, भैंसी कहिया पानी चलाए हन, कोयर सब चीज कयन, अम्मा कौनो काम नाई बाकी। अम्मा, हमें ना मारे अम्मा, ना मारे अम्मा, हम कौनो गलती नाई करेन बाटे। अरे रीता, हम तोका मारे खरती नाई बलायन बाटे, आज बहुत बड़ी खुशखबरी हम तोका दिया चाहित बाटे। अरे तोर शादी तय होइगा बाटे बहुत बड़े घर मा। अरे तोर रिश्ता पंजाब से आवा है, पंजाब से। लड़का बढ़िया कुर्ता पैजामा पहिरे रहा, लंबा के डील रहा, पातर पातर खूब सुंदर का है। अब बहुत लंबा चौड़ा बाटे, हमें लागत है कि प्रधानी नेतागिरी में ज्यादा रहत है, वैसे ड्रेस पहिरे रहा। अब पंजाब में ओकर घर बना बाटे, बहुत सुंदर, बहुत सुशील लड़का बाटे, ठीक बाटे। अब तोहरे बियाहे के तैयारी हम शुरू कर दिहन, चट मंगनी पट बियाह करी लड़का वाला, काहे कि तहार बाबूजी जे स्वर्ग लोक में चला गए बाटे, वही और उ लड़कवा के बाप दोनों जने सगे दोस्त रहे, एकदम जिगरी दोस्त रहे, तो दोनों जने तहार शादी और लड़के का शादी तय करे रहे, बिल्कुल फिक्स करे रहे। यही के वजह से नी पटापट तहार शादी हो जाई, काहे कि तोहरे हुए वाले ससुर जी का तबीयत बहुत खराब है और उनके आखिरी इच्छा बाटे कि तोहरे बाबूजी से जौन वचन कहे रहे, वो वचन निभावा जाए। अब फोटो वोटो हम नाई मंगाएन बाटे, समझी कि नाही? लड़का बहुत अच्छा बाटे, ते खुश हिस कि नाई खुश बाटे, कुछ बोलत नाई ही। हे अम्मा, आज तक के तोहार कौनो कहा बात टालन कि आज टाली पाइब, हमरे हिम्मत नाई है कि हाँ हम शादी के बात टाल दी। जौन आप कहबो अम्मा तवन हम करबे, चाहे जैसे। अम्मा हमार एकदम से पगलाई गई ही, खुदे सगी बिटिया बैठी ही, वके शादी नाई करावा चाहत ही। इतना अमीरे घर में एके शादी हो जात है बैला का, हे नाई ताव, इन्हें कहती कि हाँ बड़े घर में शादी अपनी बिटिया के कराई। हे अम्मा, पहले हमार शादी करावे चाहत रहा ना, ओकरे बाद में दीदी के करावे चाहत रहा। अरे बिटिया, तहरो शादी होई, लेकिन पहले तहार बड़ी बहिन ही, वके शादी होए, तब फिर तहार शादी करबे ना, 2-4 साल बाद। अबे तहार पढ़ाई भी कंप्लीट नहीं भा, पढ़ाई कंप्लीट हो जाए, ओकरे बाद तहरो शादी कर दिया। ससुरे तो रही का है। दीदी के तो मनवा अब लड्डू फूटते हैं, शादी के लड्डू। जीजू कैसे बाटे? जीजू के हमहू नाई फोटो देखेन है। काहे पूजा हमार मजाक उड़ावत बाटे? अब जवन अम्मा कही, हम अम्मा के कहना थोड़ी टाल सकित बाटे। का रे रितवा, तू खुश नाई बाटे ई शादी से, हैं? ई शादी से तू खुश नाई बाटे? हे अम्मा, आप लोग खुश बाटी ना तो हमहू खुश बाटेन। आप सबके खुशी में ही हमार खुशी है। ए रितवा, ए, यही बाती पे यहाँ हलवा बनाए डार, चाहे खीर बनाए डार, चाहे सेवई बनाए डार, कुछ मीठा बनाए डार। आ सुन कान खोल के, तोर शादी कल ही होई, काहे कि वो सब जने बहुत जबर बाटे, उनके सबके बिजनेस छूट जाई, ज्यादा दिन वो शादी के इंतजार नहीं कर सकत है, ठीक बाटे। और गेस्ट, मतलब हॉस्टल में तहार शादी होई। अरे जहाँ दुल्हन दुल्हा के शादी होत बाटे, हुआँ होई हुआँ, काहे कि वो सब बहुत अमीर बाटे, घर पर शादी न करी हैं। वही सब जने चार पहिया से नी चलत बाटे, चार चक्का से नी। उनका सबका गेस्ट लोग हाई फाई हैं, बढ़िया कपड़ा पहिर के आई हैं। और तुहू अच्छी बाटी हो, लेकिन देखो का का लावत है चीज गहना।